जाती। पहले पैसा दे के जा। पैसा नहीं। हेली काम करब। खेल बेटवा, पर पर आके खेल। घुस जाई, घुस जाई। अरे वाह बेटवा। मजा आवत है ना? तोहका इतना छुआरा खिया रे, तू निकाल लिया सारी छुआरा का। कैसे बताई? कैसे बताई, गड़िया ना हो। अरे यार, सब निकल जाएगा। ना यार, गाय घी ना खाया था। अरे बाप रे, बाप रे। अरे बाप, अरे बाप रे। अरे ना मर जा, अरे के रही ना खराब, चला थोड़ी। अरे हमरा, अरे मत मार के। टपक, टपक। होली है। आवा, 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 उन्हें नाची। आवा यार, आवा। आवा हूँ ना। आवा, आवा के दैया। आओ। नजर। वाह! नाचा यार। सीधे सीधे नाच। तो दरिया बा, ये। कहाँ बोला था ये? कहाँ रहा? आज होली आज कब है? नहीं, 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 आज अरे, होली है, सही बात नाचा यार। अरे। क्या कुकुर मुँह देगा? हट। सोचा कि मेहरारू सोफा पाई कोलन जाई हर जगह। गाड़ी में चुन्ना काट काट तबे देखा जे कुकुर उकुर मुँह आ गया है। सही बताए बाबू। हाँ भाई। ये लगता ही बात है। लगत का बा? बजा दे, हमार दोस्तवा एक बार नाच ले तो। नाचा। गिटरवा बजाए दे यार भाई, नाच ली। अरे बाप रे। काला ना गई। का भैया, का हाल बा यार? अनियत नाल अमले अनियम। दलियन त तल नहीं बताओ तो बहुत दाना था। हाँ, तो गोलका मरचा खावा कर दे, जीभ लड़ा तो बहुत ज्यादा ही। अरे यार, हाँ, होली होता है का? अबे चधैया। हाँ बाबू। अरे देखत है। चली। कहाँ डालत है? नहीं मोहन। राम रे। कसम से ही बरे कहा थे पतोह बोलाई ली है, होली हम खेले बेरे रहे। का देखत है बे? चली बाबू। हाँ। डाली। आओ। चलो, चल डाला जाए। चलो, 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 चलो। अरे बाप रे। चलो बाबू। रुक बे भाई, पहले समझ नहीं कब चली। अरे बाप है। अरे यार, इतना का हमरे सब पास है ये नहीं बा। इतना हमारे पचन पास होते तो हम पचे। ऐसे लड़ी तो ऐसे का लड़ी, का मेहरारू रोत रही, लिपस्टिक खरीद दे इतना में हम। कसम से यार। बाबू ढेर मत बोला। केहू पास एक्को पतोह नाहीं बा, देखा दू दू तीन तीन पतोह घुमावत है बे यहाँ। ई सही बात बोला बाबू। का करबा, कलयुग है। कलयुग नहीं है, सतयुग है। अउ एतना जौन देखावत है, चौपड़ा मून ला। मूत दे? मून ना, चिरई कौआ हग दे, फिर जाए ससुर ओका दाग पड़ जाई। तो का ना इधर दरमेशा जी कंधा था। थू। हाँ। कहाँ भगा जाता? खटिया, खटिया। चुप, सारे नाई का। ई कौन साल, तू साल गावे लगा बे तई? यार, बजाए देता यार, गिटरवा दू चार ठी। कहाँ? आराम से, आराम से यार, एक बार और, एक बार। ओ नो। अरे यार, टट्टी रहा कहीं है। खली के अंडे में लगता है पानी भर गया, इसलिए खली ने छोड़ दिया पानी। फिर से नया मैच। फिर, हो दे यार, हो दे, बोले। हाँ, बनाओ। आवाज जाए। आवाज जाए, कोनो बात नहीं बेटे। जैसा कि दोस्तों देख सकते हैं, जैसा कि दोस्तों देख सकते हैं, एक तरफ खलील है, एक तरफ अंडरटेकर है, जो कि अंडरटेकर का अंडा ज्यादा भारी है, खलील का भाई साहब खलील है, ये जो है। आइए देखते हैं दोनों को मारधाड़ एकदम बेफिक्र हो, उनके गाड़ में हाथ डालेंगे, उनके जांघा में हाथ डालने वाले। जैसा कि मैच शुरू हो गया है, देखते हैं खली अभी ये कर रहे हैं, खटिया रहे हैं। ये देखो, ये रजा खली के गाड़ में डालने की कोशिश कर रहे हैं, लेकिन खली छटक के जा रहे हैं। लगता है खली के नहीं लगा के आए हैं। अंडरटेकर पकड़ने की कोशिश कर रहा है, लेकिन अंडा मुंह में नहीं जा पा रहा है। ओहो, धीरे धीरे, ओ, अंडरटेकर गाड़ में हाथ चली गए। अरे बाप रे। अंडा दब गया भाई साहब, खली ने बहुत ज्यादा अंडा खाया है लगता है। ओ, धीरे धीरे भैया। अरे, कौन पोजीशन में उतर गए भाई लोग आप लोग? ओहो, ये तो भाई साहब नहीं देखा जा रहा है हमसे भाई साहब, ये पोजीशन चेंज करिए आप लोग। पकड़े, पकड़े, पकड़े। हाँ, हाँ, हालत।